तबे तो लग गया। दुकान तो लग गई है ये। दुकान लगी है ना? काफी पैसा कमा ली है। हाँ भैया, मेला में दुकान लग गई 1 लाख वाली 50,000 में। हाँ भैया, मेला लग गया है। ऐसी सस्ता मोबाइल मिले ना भैया। ना मिले। धरती पे पहली बार आया है, आओ भैया। ले ले एक बार, बार बार आए मोबाइल ले। तबे कल हुआ, कोई कस्टमर आए ना। बहुत आई हैं। अपने मेलवा में तो यार बबलू भाई दुकान नई मोबाइल दिखाता है। हाँ, पूछा। चलो देखा तो का हो, कैसे देहा? भैया? अरे एकर बिल उल बाग चोराए के पाकिट में मार के लेके आई है, चोरी करके बेचे। अरे भैया, नई मोबाइल आटे। अरे भैया। मार्केट से लॉन्च हुआ है, नया मोबाइल लॉन्च है। तो कैसे देहा मोबाइलवा? बतावे दाम। कौन वाली लेबा? 5G है। 5G ना, 6G है। अबे चली ना तो अपने घरे तो नकली काम करता है। कंपनी वाले डायरेक्ट बात कर ले रहे हमसे। अच्छा। बड़ा कारोबार खोले। ना, हम 5G लेबै। 5G। हाँ, कैसे देहा? ये देखा। ये 5G ही आटा, एक ही आटा। देखा बबलू भाई, देखा, तू देखा तो। देखा। जमाई तो लाई लीन जाए एक दो ठी राजू। एकर कीमत 1,75,000 रुपया। अच्छा। एकर भैया? और एकर 96 लाख, 96 लाख ना बे, कितना? 96,000 का है। 96,000। 96,000। 96,000? हाँ। इतना महंगा? महंगा है। अरे तो 5G। तोरे सबके कपड़ा से औकात से तो नाहीं मालूम होत बा। अरे, कपड़वा पता है तोका कितने का? मोबाइल बेचता है। ये सब फैशन है, स्टाइल है। अरे राजू, सब चला हुआ, चले जाना है सारे। बेचा भैया अपना। लेके ना राज ना आवा करा, चला। अबे समझते ना, पैसा न कौड़ी बाजार करे छौड़ी। सस्ते मोबाइल है भैया, गाँव वाले। चमेलिया होत नहीं, तेज तेज चिल्ला, चिल्ला। ले भैया, आवा मेला। ए दीदी, हम मोबाइल के चली लाई ली का निक निक है। हाँ, लाई ले मोबाइलिया हो। हाँ, देखा। कैसे दे आई मोबाइलिया? 1,75,000। अरे बाप रे। का भा? बहुत इतना इतना महंग अरे तो देता। 5G आता है। हे, ई वाली कैसन दे है? ई वाली कितने के रही बे? 40,000 का है। 40,000 के रही। हे दीदी, अपने सबको लगे 20 हजार तो बा। भैया, 40,000 दो मोबाइल दे देता ना। अरे, का अपने घरे में बनावत है का? ऐसन करा, एक मोबाइल ले ले, हम दोनों ने काम चले। नहीं दीदी, हम नहीं लेबै। एक मोबाइल दोनों जनी अपन हम देखब। एक दिन तू देखत रहबू, हम मांगब, देबै न करबू। ऐसी अच्छा दुई मोबाइल ला। नहीं, दोनों जने के जरूरत है। दोनों जने के जरूरत अब है। एक खिले लिए, ये तू देखत रहा, हमें देबै न करा। का करबू तू, बतलाए पर लेबू। और का? चला ठीक है भाई, सब आजकल सब सखी मोबाइल ले रहा थे, हमरो सब मोबाइल ले जरूरी है। अलग अलग। भैया दे दे जाने। पैसवा? 40,000 देता ही। दो मोबाइल दे दे, 20 हजार। 40 में दो थी ना। 40,000 में एक खिया ये मिले। एक थी 40,000। वो 4G है। ना, दो ही। 4G मिले, 4G। एमा नेटवर्क ना रहे सही से। 5G हमको चाहत रहा भैया। 5G तो फिर 1 लाख कितने के रहा बे? 1,75,000। 75,000, उसी कम ना आया है। रहा दीदी, चला जिन खरीदे, सब दे ही। पैसा बा तोरे सब के लगे ना आए। 40,000 बा भैया। 40,000 बा। देखा, मोबाइल तो दे देबे हम। लेकिन एक काम करे के पड़े। लेकिन तोका सबके एक काम करे के पड़े। कौन काम करे के पड़े भैया? एक एक ही चुम्मा दे। चुम्मा दे दे, एक एक ही बस। भगवती गाड़ू, इनका चुम्मा दे। पागल ओगल है का? अपन सकलिए देखे है? हाँ, तो का भाई, यार सकलिए। फ्री का आवत का मोबाइल है? ऐसन करा, चला, चला। चल तू दीदी, हाँ, जा, पागल है, जा। अरे बाप। ऐसन करा चमेली, हाँ दीदी। चला मोबाइलिया ले ले। पैसा है ना, कैसे लेबू? मोबाइलिया तो हमका बहुत टाप दिखाता है। मोबाइलिया में नेटवर्क खूब निक चले दीदी, सोच ले। चुम्मा तो ले ही, एक चुम्मा दे कुछ होए ना, चला जाए चुम्मा मोबाइल ले ले। तू जा तो चुम्मा दे, अगर बाबू जान तही ने मार के बहाए दे। तू तो देबू चुम्मा, तब मोबाइलिया पाबू। चला जैसे समझ में जौन तू दीदी करबू भाई हमहू चला, केहू देखत ना है सही में। चला दीदी देखा। को बिकता ना मोबाइल। का विचार है? देबा मोबाइलिया? है, काहे ना देबे? मोबाइलिया तो देबे करब। चला। चला हुआ। कौन मेहरुआ यहाँ कहती है कि हमार वाली वहाँ कहती है, बदल, बदल। एक काम कर रहा हूँ, हमूर से ना दिखाए सही से। तू हमूर चली जा, तू हमूर चली जा। जा। जा, तुरंत यहाँ कहती हो जा ना, तबे दिखाए। एहमे ओहमे का भवा? अरे तो इनका मोबाइल हमूर यहाँ है, हाँ। का मोबाइल हमूर है। देखा अब अपन अपन मोबाइल। का भा, जौन बतिया कह रहे मंजूर है? मंजूर है। हम अगर सारी मोबाइल ले सब दे कुल ले जा, एक चुम्मा मतलब पूरी मोबाइल। सब। चश्मा सहित, छोटकी बड़की सब। चश्मो देबा? कुल ले जा, कुल ले जा। एक ही VIP mobile है। कुल ले जा। कहो चमेली, हाँ, निक चश्मो तो सही लागत ने? हाँ, खूब निक लागत। ठीक है, ठीक है, चश्मा उश्मा सब ले लेबे। सब ले ले। चला ठीक है। फिर कैसे करबू? कैसे न करी, जैसे कहा वैसे न करी। थोड़ा अंदर आ जा। अंदर आ जा। तू अंदर आ जा। अरे अबू तब तो, अरे बैठ जा ऐसे, हाँ। हाँ, अच्छा। और तू आ जा। बताया। अब ठीक है, अब ले। धोखाधड़ी जिन करे, पूरी मोबाइल लेके जा। पूरी ले जाए, एक चुम्मा तो सब हम सब बेचिन दे। पहले से राजी है हमसे, का दोबारा करी? पहले से राजी है। हम चुम्मा देब खड़ी होई के। कोनो बात ना, खड़ी होई जा। हाँ, खड़ा हो। तू खड़ी होई जा, खड़ा हो जा बे कलउआ। खड़ा हो जा। कलउआ, सारी मोबाइल दे दे। ले जा। ले। ले, ले जा। ले जा। तू सब जान गया है, तो सब कैसे बाटू। जा। जा। जा, होई जा। देखे बे, कलउआ। देख ले। इन्हन कैरेक्टर देखे। फंसाए देन बाबू बियाह करा के। बबुआ ससुर चूतिया बनाए देन ना। जब इन्हन देख मोबाइल के चक्कर में दे देन चुम्मा हमका तोका। पता न का का इन्हन करे होइहैं। पता न कौन कौन दुकान पे का का करत होइहैं। फंस गए ना। दिल टूट के गोड़े के नीचे आ गया। का बताए? अब चली घरे। पसीना गोड़े के पहुँच गया। जान ले कैसे यहाँ चला घरे, होई गया। मेहरारू बियाह कइके। लड़किया भर्ती हुई गया, हाँ। भगवान अब दुख काट देही हमार सबका। और बाबू? अरे भैया, आ गया? हाँ। अरे भैया, अरे, अरे, अरे भैया, भर्ती हो गया भैया? का भर्ती हो गया? अच्छा दिन बाबू, का हाल है? का हो भैया? अरे मार भगदड़ होइगी, भागे के पड़ा हुआ। गिर परे, देखा था, मुँहे वोहे में लग गा है चोट। खून मार, अरे यार भैया, ये तो खून लाग। नाश होइ गए बाबू। हाँ, भगदड़ होइ गई ही। अब अगले महीना फिर आए, फिर देखा। अरे यार, ई सब माल लाग बिक गवा तोहे सबके यार, बेटवा चारे पाँच में हमका थौना आने जाए बा गौना। गौना हो? हाँ, दोनों जने के हमका मेहरारू आन के लावे का है। का मेहरारू आन का गवन लेबै अब? देखत ई हाल है, गवन ले लाए कही। अरे तो का करब अब, हमें जौन टाइम हमार साइत बनी है तो हम जाब न तो का करब, आखिर बतावा। साइत बनवा ली ना। हाँ, साइत बन गई, हमके हमार दोनों पतोह हुआ आ जाए और दोनों लड़की हमार भर्ती हो गया। आज कम से कम अब लौट के यहीं मान ले कि खियावे पियावे तो हम का करब बुढ़ापा मनई। मतलब सब हल्ला मचाए दे, हम सब पुलिस बन गए। और का ले आए भैया, हम तो भगवान से देख। कम से कम सोचे चाहे, लड़कियां गए हैं नहीं, पूछी तब बतावे चाहे। अरे जब हम सब वर्दी पहिर के आई जाए तब बतौते हैं। बेटवा जान ला, हमका इतना खुशियाली रही, हम भगवान जैसे दसों अंगुरी जोड़े रहे कि हे भगवान, हमार लड़के दोनों भर्ती हो गया, हमार दुख कट जाए। और सब गाँव वाले ऐसे सुनत रहे ने। दुख का कट जाए, दुख और बढ़ गया। कटवाए के चला आए हम सब। का करी फिर बताओ, मंगाओ। कैसे बने भगदड़ भाई, भैया? पूछा जिन, दौड़त रहे हमसे। अच्छा, परेड करत रहे हैं। परेड करत रहे, अब वही में एक लड़के रेसिंग चल रहा है, रेसिंग। पलटी मारे, हाँ। बस वही में भगदड़ होइ गए। अरे बाप रे बाप। हमरे से पूरा फाट गए। हाँ। लग गया है बहुत। बताए नहीं सकत बाबू, कहाँ कहाँ लग गया। इतना तंदुरुस्त न होता बेटवा, दबाई जाता है। अरे हमार तो पूरी देहिया एकदम टूट गया। अरे बाप रे बाप। जान ल के का करे फिर बाबू, बतावा यार तू। अब का भैया, अब एकर दवाई उवाई करावा जाए और का करे, ठीक हुआ है का? 4-5 दिन में गौना आवे वाला है भैया। चलो, ठीक है। दुल्हनिया देखी त का कही कि का वाई लागा है, तो कह दे भैया हमार भर्ती हो गए रहन भाई, भगदड़ हो गई। चला ठीक है ना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है बेटवा, ठीक। आराम कर ले। हाँ, ठीक है, आराम कर ले बेटवा, आराम कर ले, आराम कर ले। आए हाँ, दौड़ के आए हाँ। कपड़ा उपड़ा पहिर ले ही, अब हमका जाए के है समधियाने। और दुई बार तीन फोन आ चुका है, ललउआ कलउआ सारे ना मालूम कानी कहाँ बेहड़त हाँ। ये दो के दोनों इन्हन के पता नहीं है। हमका समधियाने जाए के है, दुई बार फोन आई है। बार बार हम इंतजार करता हाँ हमार की अब समधी आवे, अब समधी आवे। ए बाबू। हाँ भैया। यार एकदम जमाए हाथ जमाए दे हैं यार। समधियाने जात है, कोनो मजाक समझता है का? समधियाने जात है। हाँ, समधियाने जात है, पतो हुआ नहीं। पतो हुआ नहीं। हाँ, तोहार दुनो मेहरारू। गौना बा, गौना बा। बड़ा जल्दी गौना आई गया। भाई का करी, अब देखा, जौन अटे तिथि बन गई रही ने, ओकर जाए के आवे के। जाए आवे के। हाँ, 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 मतलब मर गए? नाही, पंडित जी के यहाँ साइत बिचरवाए हैं। हाँ। मतलब लिया आवे। हाँ। अच्छा, हो गया। तो बेटवा, बुढ़ापा आदमी इतना ना समझ पाए। तब जात ही दोनों पतोह लियाए के हम आउब। और तू दोनों जने घर दुआर देख्या, खाना बनाए ही, खाना खाए ले है। घर तो देखते ही है। हाँ, और कहूँ जाया जिन, जानता है कि कोनो सामान उठाए के ले चला जाए। हाँ, हाँ। भाई नार खोआ बा देखते ही है। अरे जंगल तो उहे कहते बेटवा कहूँ जाया कि दुआरे रहे। ठीक है भाई। हम समधियाने जात ही, पतोह हुआन के लेके आओ। खानो बनाया है? हाँ, खाना बने के ढाके दुने खाए ले है। मस्त, एक नंबर काम करे। रतिया में का खाब बाबू? उहे में ढेर बनाए ही ना, उहे में। 10-20 दाई हम सब नाश्ता पानी कर लेब कबे। जाए दे यार बाबू, जात है। अरे समधियाने जाते हूँ, खर्चा लागे बेटवा हमका। जा, जा, हाँ। जा, मेरा भाई का बा, हम खुश है, जा। अच्छा, ठीक है, तू दुने यही रहा, कहूँ जाया जी अपने दुआर महर देखे। हाँ, हम ही चलते हो, हाँ। अच्छा है हमसे। हाँ, ठीक है, रहा जा। कबे कलउआ? कावे? बाबू यार, चला गए मेहरारू आने, फंसाए गए, तो जनते ही यहाँ उनका कैरेक्टर। ए यार, जब उन्होंने मोबाइल नहीं करे, चुम्मा कैसे करते? ना, ना यार, फंस गया है बियाह के, का बताई। बाबू कहें घर देखत रहा। घर का, घर के उठा थोड़ी ले जाए यार, घर यहीं रहे। चल खत्म, ठेका सेका चली कौनो चीज। तिल्ली बेच दे, तिल्ली। तिल्ली बेच दे? बेच दे सब। और हाँ, नेनुआ त रोई बोई बाटे बे। करैया बाबे। उनका का पता चले, नेनुआ त रोई कह दे, उठा ले गए कोनो, चली। ना, चली, चला, ठीक है, ठेका बंद हो जाए, चला। फंस गयो यही मेहरारू बियाह कई के। और का, बस कर दिए। थोड़ा है यार। अरे बिटिया, अरे तई सुना, आ तोरे बुढ़ो हियाँ, तई हियाँ आवा, सुना पहले। आवा जल्दी। हाँ बाबू। आओ बैठा। कहा तही? हाँ बाबू। बुढ़ऊ तोरे आज आवत हैं। हाँ। तोहार सब काहे विदाई? विदाई बहुत जल्दी कइ देता बाबू तू। अरे ना करब भाई, फोन कइके करे यहाँ, तब ना करब तो कैसे होए फिर? कैसे होए? काहे पेपर निष्कार बा, यही लगन विदाई कर देता हमार सबके। का बाबू, बेगे वो हमरे सब का नाई ने। बेगियो नाई बे? और का, बेगो नाई ने, पेटियो टूटिए है। हम कहा थे वो पेटिया लेहे जाऊ। जौन पेंट करे हाँ, जौन पेंट करे रखे हुए लेहे जाऊ। जब हम दोबारा आउबे तो का सब लियाए आवे, तो कहे बेगिए लेता हो कि दूसर। हम पुरान ना लग जा पेटी। बाबू, जौन माई वाली पेटिया रही, वाली हमें दे दे हैं। ओकर तो हम के में आपन सामानो रखब फिर। आपन झोला वाला में धर गया बाबू। अच्छा, चला, ठीक है, जब तोका उहे आती है, उहे पेटिया ले लूँ माइन वाला। पहुँच गया ही, अब चलते ही देखा। ये लागत है समधी आ गया। क्या रे? आ गया है समधी, हाँ? हाँ बाबू, हमार भाऊ आ गया है। जा, जा, अंदर जा, जा तू। भैया जय राम जी की। अरे जय राम समधी, जय राम। भैया जय राम। बैठा। बैठा, बैठे, आपो बैठे। अरे कौनो रास्ता में तकलीफ तो नहीं पड़ा, हाँ? भैया कुछ दिन पूछा, कौनो साधन नहीं पाए, काफी दूर चौराहे से हम पैदल आवत है। साधन इतना टमटम चलत है, चलत बा। समधी, तो का मतलब? मौके भैया नहीं मिल पाए। अच्छा, चलो ठीक है, हम एक आध दुल्हन है कि हमें मिठाई उठाई, अच्छा, अच्छा। हाँ, कुछ खाए पी ले ही। और अरे बिट्टी, ले आओ तो, ए, बुढ़ऊ आए हैं, तो पानी उनी पिए के ले आओ तो। और भैया, मातो खेती बाड़ी सब ठीक ठाक बा ना? अरे, तू जान ला समधी भैया, इतना बढ़िया खेती भा है, हाँ, हाँ। यस खेती कभऊ ना भा हाँ, भैया, सही है, भगवान आपकी सही है, आप लोग धान पिसान सही है, बात नहीं ना। आपकी खेती एक नंबर का है, जान ला समधी भैया। अच्छा, अच्छा, हाँ। आपकी तिली और ये धान की खेती में बहुत तगड़ी आपकी है। अरे बिट्टी, लेके आओ पनिया। ले बाबू पनिया। ले, ले और रखा है। अरे खुश रहा बिटिया, खुश रहा, खुश रहा दुल्हन। भगवान तोका सुखी रखे, परिवार बाढ़े हमार। अरे भैया सुखी रहा, सुखी रहा बिटिया, सुखी रहा, परिवार हमार बाढ़े, भगवान बने रहे, माई बाराही। ला, समधी, हाँ ले भैया। पनिया पी ले। पनिया पी, अरे ठीक है भैया, पनिया पी अरे ले। बिट्टी, हाँ। है ना, ए बेगिया के ले जा। तोरे बुढ़ऊ बेगिया के ले जाए। मिठाई उठाई है क्या बाबू? हाँ, मिठाई है। ले भैया, पानी पी लेना। और पीबे पनिया? बस, बस भैया, बस, बस, बस। माता। हाँ समधी। अब जान ला कि अब तो खाए पी लेहन, यही आरामो कइ लेहन। हाँ, हाँ। अब तो भाई विदाई के इतना जोर रहा, तो जोर हाँ, ये बात तो सही कहा था, हाँ। हाँ। ठीक है समधी, ते बैठे थे, 1 मिनट हम ते घर से लौटा आई। बिल्कुल भैया, हाँ, हाँ। हम बताए, बताई हाँ, ना। भैया, हमरे के तैयार हो गया, भैया, घरे चलेंगे बा। अरे हमरे बाबू। अरे बिटिया, रोवा जिन जा। माँ, बात सुना बिटिया, अरे हमरे बाबू। बिटिया, रोवा जिन जा, देखा। तोका सब दूरी जाए का रास्ता, रोवा जिन। हाँ। हमर माई वाली पेटिया लाई है। चला बिटिया, हम आवे लगा पेटिया ना, हम अच्छी बैग तोका सब लेके आवे। चला। अरे हमरे बाबू, बाबू। जा बिटिया, रोवा जिन अब। अब भैया साधन जना लिया के मौके पे छोड़ दे से, चली आवा दुल्हन हरे। ए भाई, ये पहुँच गया ही, अपने घरे पहुँच गए। आवा, जा, जा अपने घर में भाई, जा, जा, ई घर तोहरैया, हला बैगिया ले जा, जा, जा।